अच्छा, इतना मानत है ना, कही रे बुद्धि 12 बजे खुलत है। हाँ, इतना सब सुने रहे। हाँ, सुने है ना, तो जान ले कि जेकरे बुद्धि रहत है, उही के बुद्धि खुलत है। हे भौजी। का भैया? हमार ये धनवा भूज जा। अच्छा, रखा, भूजत है, बैठा। हे भौजी, आपन मुँह देखा दे तू काहे? हे बाबू, अबहिन तू छोट भरे के लइका है, जाना, तोहे मुँह ना देखे के चाही, गंदी बात भैया है। हमके तनी मुँह देखा दा, हम तो लड़का है। नाही भैया, तू छोट भरे के है अबहिन ना, बड़क होया तब मुँह देखा जाना, लड़कन के कुल अच्छा ना लागत, गलत बात है। तनी से बस देखा दे ना। नाही भैया, गंदी बात हो, तू ना समझबा जाना, बहुत गंदा लड़का हो जाबा तू बहिन, अच्छा लड़का है ना, बिगड़ जाबा लाला। बतावा, पिल्ली पिल्ली लइका हमार मुँह देखे बिना छटियात है। कहाँ गए रहे बे? गए रहे दाना भुजावे। दाना भुजावे गए रहे? हाँ। भीड़ त ना हुए? नाही, तनिको ना बा। भीड़ ना है? ना। लेकिन भैया, भुजैनिया मुँह तोपे बाट। भुजैनिया मुँह तोपे है? हाँ। भैया, हम कहियो दाएं कहे भुजैनिया के मुँह खोले के ना खोलेस। त चल अच्छा, हम जाती देखी भुजैनिया कैसे मुँह ना खोलत। चली देखी, हमसे बड़ा गाँव में टैलेंट के बाटे कि ओकर मुँह ना खोला पाई। चली देखी त, चलत ही अब्बा देखा तुरंते मुँह खोली है। धनवा ले ली त। हाँ, है दाना है गया। चली, तुरंते ना मुँह खोली तो नौ का याद करी है। अरे साला। को ए भुजई, तुम्हारी ये गेहुआ भूज दे तू। रखा भैया, भूजत है, रखा। रखा थी, बड़ा घूंघट घूंघट काढ़ के भूजत है वो। अरे भैया, हमरे के यहाँ रीत है, जाना, ये घुकुर घुकुर काढ़ के रह जात हम लोग के। रीत रहत है? हाँ। इना तनी से मुँहा देखौतू है ना अपन। हम तोहें पागल लागत है का मुँह दिखा दी? अबे तक हमार मुँह हमरे घर में केउ ना देखे, तोहका दिखा दे मुँह हम? हाँ? नाही, हम मुँह ना दिखाई। इना तनी दिखा दा। हे देखा, दाना भुजावे को भुजावा नहीं, जा। नहीं, दनवा त हम भुजइबे करब। हाँ, तब भुजाला, बैठा भूज देते, लेके जा, अपन दाना भुजाला, लेकिन मुँह ना दिखाई। इना भाई तक तू अपने घर में केहू मुँह ना दिखाए हो? केहू को ना दिखाए है। अच्छा, इतना गुमान बा अपने मुँह पे? का? हमरे गाँव में इतना लड़किया है न, इतना टैलेंट लड़किया कि तू मुँह दिखाए देबू। इतना केहू में हिम्मत ना बा, केहू माइक ला आज तक जन्म ना ले बा जे हमार मुँह देख ले। अच्छा? हाँ। अब तो दाना हम ना भुजाइब। जा लाई जा अपन दाना, के भुजतई तोहार दाना। ना देखाइबू ना, दाना ना भुजाइब। अब्बा देखा तू कैसे मुँह देखावत हू। मुँह तो ना देखाइब, चाहे दाना के भुजावे, चाहे जिन भुजावे। देखाइबू अब्बा ही। ना देखाइब। देखा ही देखावत हू तू कैसे। मर जाब तबो ना देखाइब। चला ठीक है। केकरे इतनी हिम्मत बा कि हमार मुँह खोलवाए के देख ले। नदी गड़ुआरन दाना भुजावे तो मुँह देखे आरन है। ना कुछ देवे के, ना कुछ लेवे के। ठंडी इतना परत बा यार, ना सरवा का घूमे टहरे जाई। का रे भैया? रुका तो माई बुलावत हो। हाँ माई। अरे मामा, भैंसिया चरावे न जाबे का? भैंसिया चरावे, आज भैंसिया एक दिन न चरिहे त न मर जइहे का? तब चल कोयरवे बाल। कोयर सोयर न बाला, हम जाती भैंसिया चरावे, जा। हाँ, जो जल्दी से। खाए के पड़वा इस घूमत हन कब्बे से। का करिया, हीरे घरे जन्म ले लेना, त उहै भैंस, उहै गोरू, उहै कोयर, उहै राशन पानी। सरवा दूसरे कौनो बिरादर में जन्म ले होइत न, त बल्कि ठीक रहा, सरवा खाए पी के अपन टर्र मारित। दुनिया के लड़किया हैं, रजाई में गोड़ हाथ नाई के अपन बिस्तरा में सूता हैं आराम से। अब चली भैंस लइके चराई, नारे खोहे लइके दौड़ी सरवा। अब का करी? सरवा साल उल ना बस अजवा चला, चलती अब तनी से छोड़ब, 1 घंटा में टहराई के लिए बांध देब, कह देब माई कौन ओर चरना बा, कुल भैंस भागत हईन, बांध देब ऐसे कह के। बहुत अपने आप को ओवर स्मार्ट समझत हिन, दाना भूजत हिन, तो इतना कोबर काढ़े हईन, जैसे इनके केहू कबो देखबे न करी। कबे, कहाँ जात है? हम जाती भैंस छोड़े, भैंस चरावे जाती। तै कहाँ करे बड़ा बड़बड़ात की जात है? अरे यार, एक गाँव में भुजइन आइल है भाई। कैसन भुजइन बे? अरे ओकर तू खेला ना जनबा, गरे दाना भुजावे। हाँ। और गाँव में समझ ले कुल लड़किया चला गएन, कौनो के मुँह ना देखाएस। मुँह ना देखाएस? अरे यार, इतना घूंघट जैसे लगत है आजे उतरिल है। हाँ। और इतना घूंघट काट के मार कराई में हबर, हबर, हबर करे हो। तो मुँह ना खोलत? मुँह ना खोलेस यार, पूरा गाँव के लड़किया जितना रहे ना, कुल मिला के कुल जोर लगा ले, कुछ ना कर पास। ए, ससुर लोग नान के बात हउए, मुँह ना खोलेस, तो बाएं हाथ का हमरे खेल हम खोलवाई दी। जाता है, बकलोल आदमी, तोन्ने का पता खोलवा देबे? अबे, अहिरे का जानत है सारे, अहिरे में कितनी ताकत होत है, पता हाँ, है? देखा थी बकलोल, तोहरे अंदर कितना ताकत है। ससुर, अहिरे रहन भगवान जौन कानी अंगुरी पे गोवर्धन पर्वत उठाए रहन, समझे? वो तो भगवान है, इना खोलवा देबे त का, ऐसन कहत है? आयु शर्त लगाई ले। और ना खोल पाए थे? अबे ना खोल पाए सारे हम मोछ मुड़वाई देब। चल आखिर खोलवा देबे त गेहूं तोके हम आपन दे देब। आय? हाँ। पक्का ने? पक्का। इतने ना है, पाँच बोरिया गेहूं चाहिए, बोल देबे। पाँच बोरिया, लेकिन दुई बोरिया तोहरे घरे में से चोराइब। ए, सारे नहीं तो चोरई है, सरौजा तब अपन नहीं, अच्छा, चला, ठीक है, चला देब। देबे ना? हाँ, चला। पक्का? पक्का। चल, लेकिन जैसे हम कहब, एको शब्द बोले के ना हो तोके। हम बस देखब। हम का करब, का न करब। वो हमसे ना मतलब, लेकिन ओकर घूंघट उठवावे अबे, वो अपने हाथे घूंघट उठाई दे। हाँ, छुअहू के न परे। अच्छा। हमें बोलहू के न परे कि भौजी, घूंघटवा उठावा। हाँ। हाँ। इतना टैलेंट है तोरे अंदर? ए, सारे अहिरे के लड़िका है। अबे हम तो कहीं समझे थे बस भैंसिया पगलन मतनी हर बार चरावत है। नहीं, तो आवा देखाई तोहे। चल। हाँ, रुक, गोजी धइ दे। कहाँ घर में जात है? आवत है सारे। सवा दनवा त हम लेई, घर में का करे गए हैं? अबे। आवत ही, आवत ही। चल। ई बल्टिया का करबे? तोसे कहे रहे ने कि एको शब्द बोले के ना हो, हम का करब, का ना करब। चल, ठीक हो। घूंघट उठवावे से मतलब हो ना? हाँ, ठीक हो। चल। चला देखी, तू का उखाड़ लेता, हमने इतना दिमाग लगाए, उठवाई ना पाए। ई ना हमरे उनकर माइयो घूंघट उठाए देंगे, समझे? पहले एकर उठवा तो फिर माई के देखा। तू तो हमरे ना समझ तो सारे बल्टिया के थमिना लेके जाते ओकरे लगा। तोके घूंघट ओकर उठवावे के मुँह देखे क हो कि बल्टिया से तोसे मतलब हो? ई ना तो एक बार बता दे तनी हमहू जान जाई। इतने बताइ देब त ससुर तब उहे त हव ने, जब अगर कीड़ा आपन जहर उगुल दे, कवन इज्जत रहि जाए? बात ठीक कहा, चल अच्छे। चल तोके ओकर चेहरा देखे से मतलब है ना? मैं चेहरा देखे को जहाँ जैसे देखे को। देखे को ने? हाँ। शांति बनाए रहो। चल। बस खाली चले हमरे साथे बैठी। हाँ, चला। ए भौजी, हमार तनी दनवा भूज दा। फिर आ गया तू? मिनताना भुजावे आवत है कि मुँह देखे आवत है, हाँ? भगाई तो समझ में ना आवत है। अरे बैठ रे, कहाँ जा सारे, बैठ। देखा तो यार कैसे बोलत है। हे भौजी, हमारे ये तई माठा भूज दा। माठा? जियो शेर। जियो शेर, मान गए। मान गए? हाँ, एकदम दिमाग हो खूब तगड़ा। अब भुजाई चाहे या। आय रे मम्मी, ई तो हमार मुँहा देख लेहिस। कहबो ना करे तबो के हम खोल के दिखाई दे, मम्मा माठा भुजावे आए रहा। जाए दा। लेकिन अरे, अब तो उ देखू लेहे बाटे, तो मुँह तोपे का मतलब निकरी? ऐसे बढ़िया खोली के भूजब। जाए दा, अब खोल के दाना भूजब हम। देखा सरऊ? हाँ यार, देखे तब तक सरवा हम सोचत रहे, अहिर इतने बकलोले होतन, 12 बजे बुद्धि खुलत है, लेकिन मान गए। अच्छा, इतना मानत है ना कि अहिरे के बुद्धि 12 बजे खुलत है? हाँ, इतना सब सुने रहे। हाँ, सुने है ना, तो जान ले कि जेकरे बुद्धि रहत है, उही के बुद्धि खुलत है। सही बात। अहिरे के बुद्धि होने। हाँ, मान गए। और केहू सुने है कि बुद्धि खुलत है? ना। तब जान कि अहिरे के बुद्धि है, तब अहिरे के बुद्धि 12 बजे खुलत है। लेकिन यार, कुछ है, जैसे हमें भगाए रहीन, देख ले। देख ले ने? हाँ, बस बहुत है। हाँ। चला चली। चल।